के हम? सान मैया की जय। एक जने के सास, ननद भौजाई। बने? और नंदे भौजाई में बहुत प्यार रहत रहा, हद से ज्यादा प्यार रहत रहा। नहीं भाई, नंद भौजाई में बहुत प्यार रहत रहा। भौजाइयो बहुत दिन आए होइ गया, 4-5 साल, तब उनके लड़के उड़के रहा ना, और सब ऐसे तब दोनों जने नंद भौजाई बैठे, कहा, "हे भाभी, अगर तोहरे लड़के एक ठे होते तो हमहू खिलाए दुलाए तो हमरो भतीज होते।" तब भौजाइयो कहा, "हाँ, सही कहत हो दीदी, हमरे भगवान दे देते तो तुहू, तोहरो टाइम पास होत, हमरो पास हो जाते।" अब दोनों जने खूब खुशी रहा, ऐसे बातचीत करत रहा। कहा, "तब कैसे होए, इतना दिन होइ गया, अब जरूरी है।" तब नंदियो ऐसे दुआरे बैठी रही, ऐसे 14-15 सुहागिन सब दूर दूरिये चबाए के जात रही। सब जब दूर दूरिये चबाए के जात रही, तब नंदियो बोलाइन उनके, कहिन, "हे, तू सुबह कहाँ गई रहू?" कहिन, "हम सुबह गई रहे दूर दूरिये चबाए।" कहिन, "दूर दूरिये का होत?" कहिन, "अवसान माई पूजा है, जो जौन मन्नत मानत है, अवसान माई ओका पूरा करत हिन और ओका देत हिन।" तब नंदियो खुशी होइ गई इनको। कहिन, "ठीक है, आज हम चलत ही अपने भौजी से कहबे कि भौजियो कही तब उनके एक ठे बेटवा होइ जाए।" तब वो दौड़ी दौड़ी घरे में गई और सब बोला बैठाए लिए, सब सुहागिन कहिन कि तू बैठा, बोला भौजी के ले जावत है। सब बोलाए लिए, बैठाए लिए, घरे में गई, भौजी कह गई, "भौजी, भौजी।" कही, "हाँ।" कही, "यहाँ आओ पहले।" कही कि कैसे इतनी जल्दी जल्दी बोलावत है, रोज तो बड़े प्यार से बोला। कही, "नहीं, वहाँ सब चली जाएंगी।" तब भौजी दौड़ी नहात रही बेचारा, कहत है, "रुक जरा।" कही, "नाही, जल्दी आओ, जैसे बाटू वही हालत में आओ।" तब भौजइयो वैसे कपड़ा लपेट के आई, तब कहिन कि इनसे सब पूछा, जो पूजा में लौटी हैं, एक जनी अवसान माई हैं, जौन मन्नत मनबू तौन मांग पूर कर देती। तब भौजइयो खुशी होइ गई, नंदियो दुनो खुशी होइ गई। कहिन, "अच्छा ठीक है।" कहिन, "का होत, कैसे होत?" तो सुहागिन ऐसे बताइन कि तू ऐसे करबू, तोहरे होइ जाए, मान ल मन्नत। कही, "ठीक है।" अब उसमें सब सुहागिन अपने अपने घरे चली गई। उसमें दोनों जनी मन्नत मांगत ही, कहत हैं कि चला ठीक। तब वो कहिन, "नाही, जब दूर दूरिया हमें न्योता मिले तब मांग जात है।" नंदियो कहिन, भौजाई कहत है, "नाही, ऐसे मान जात है।" अब दोनों जनी ऐसे करे, तब से बिहान संजोग से बेफक दिन रहा, संझा के नहु सब बोला हुआ आई गया। और नंदियो के बियाह भा नाई रहा, कुमारी रही, भौजाई भा रहा भाई। तब नंदियो भौजाई बहुत पटरी रहा, कहा तू चली जाओ, कहा तू चली, कहा कि हम कैसे जाब भौजी, हमार तो बियाह ही ना भा बाटे। कही, "नाही, अच्छा चला साथे दोनों चली, हम बैठी रहबे, तू अपन पूजा में बैठ जाओ।" तब भौजाई कही, "चलो ठीक है।" तो भौजाई उनके लिया के कही, "चला तू ठीक है, जौन तू मांगबू वही हम मांगब अवसान माई से।" तब भौजाई कही, "ठीक है।" भौजी अपन मन मानी, ओकरो अपन मन। तब कही, "ठीक है।" तब भौजाइयो जब पूजा में बैठी नैठी, नंदियो बगले बैठी रही। जब सब पूजा उजा कर ले, सब कहीं कि मन्नत जौन जेकर पूर्ण न होत होई, सब मांग ले अपन अपन मन्नत अवसान माई से। तब भौजइयो गइन अपने मने में कही, "हे अवसान माई, तू हमरो गोद भरबू, हमार तोहार दूर दूरिये चबवाऊ।" तब अवसान माई के भैया मन्नत ऐसे कह दीहिन। तब जब उठी उठ गई, तब उनके नंदियो चली, नंदियो वो अपने मने में मांग लीहिन कि हे अवसान माई, हमरो गोद भरबू, हम तोहार दूर दूरिये चबवाऊ। तब घरे नंद भौजाई सब चबाई चबाई जब आवत गए, तो कहिन कि काव तू मानू, कहीं काव मन्नत बताई ना जाते। कहीं कहो भौजी, हम तोसे इतना प्यार करत, लेकिन मन्नत तो न बताबू। कहीं नहीं, ई मन्नत जौन होत ना, मन वाली बताए ना जाती, उसना पूर्ण। तब नंदियो जिद्दियानी ना, कहीं चलो ठीक है ना, फिर जिद्दियाई गई नो। तो कहत हइन कि चलो ठीक है, जब तू मनते ही हो, हम कहे जे ना बताएं भौजी, हाँ ना बताएं कि तब नौवें महीने उनके बेटवा बा। तो कहे, हाँ, नौवें महीने बेटवा हो। तो नंदियो कहत है, भाभी तू का माने? तब कह दिन हम तो ये माने रहे। कहीं हे भौजी, हमहू तो ये माने रहे, हमरो न हो जाए। कहीं हाँ, तो कहत बहनी, तू तो बड़ी तो बेइज्जती हो जाए, तो सब कहीं बिना बियाहे के इनकी लड़कियाँ होई है। अब बेचारो मने मन सोचत है, लेकिन उनका अवसान माई देहे नाय रहे। रात में सपना देखाई कि तोहका केस दे देबै, तोहार बहुत बेइज्जती होए, लेकिन एक ठे नीमी के पेड़ है, वही नीमी के पेड़े के तरे तू जा, एक ठे डिब्बा है, उस डिब्बे में सात लड़कियाँ हैं, तोहार खिलावे के मन हो जाला। तब सवेरे उठिन, सवेरे उठिन नंदिया, फिर भौजइया के लगे गए, कहीं, "हे भौजी, हे भौजी, हमें सपना ऐसे अवसान माई देहे, चलत हूँ।" कहीं कि सपना उपना ना मान जाता, ये सही थोड़ी हो, तो कहाँ ना आई, हमें ऐसे अवसान माई कहे आई। तब वो दौड़ी कहीं, अच्छा, अच्छा, जब जिद्दी आइ गए तो भौजइयो गई साथे। अब डिब्बा सही में देखत हई बा, अब डिब्बा घरे उठवा लिए, सात लड़कियों में छोट छोट। अब सातों लड़कियों लै ली नंदियो, कहीं चलो ठीक है, हमें अवसान माई दिए ही, हम लै लेते हैं। अब अपन वही में अवसान वो लड़कियन दिन भर खेले कूदे, अपन खिलावे, फिर रात के अपन डिब्बा में बंद कर दें। अब ऐसे धीरे धीरे नंदियो बड़ी होइ गई, भौजइयो के टेंशन हो गया, भाइयों के टेंशन हो गया कि कहाँ जिनका बियाह करी, सात सात लड़कियों इनका पठाई, अब बेइज्जती होए। तब भैया कहेन कि चला तू ले लू, तो कहिन हम एक्कई ना संभार पावत ही आपन, कैसे इनका सात ठन संभारब। तब कहिन चला ये सोच बताइ के बियाह करबे, कहाँ बताइ के बियाह करबे, कोई बियाह ही नहीं करे। तब कहिन कि चला ठीक, जैसे ना होए, जब ये डोली में बैठी इनका डिब्बो बैठा दे साथे, भौजइयो कही ठीक है। तो बियाह उनकर भव है नहीं, तब जब डोली में बैठाए गए, ओकर डिब्बो बैठाए उठा। अब डिब्बा जब बैठाए उठा, सब कहिन, "बहन, डिब्बो में का हुआ, डिब्बो में?" जब उतार गए, सब कहिन, "डिब्बो में का हुआ?" जब डिब्बा में उतार गए, तब वो डिब्बा अपन पकड़ ली कि वो खोले ना आए दी, वो डिब्बा अपने घर में अपने लइ गई। फिर ऐसे ऐसे रोज रोज ऐसे हो, जब केहू न रहा तब रात के अपन खोल ले, खियाई पिया दे, फिर उनमें कह दे डिब्बा में। एक दिन ऐसे मनसेधुअन के कहिन जाते परदेस, तब परदेस चला, कही ठीक है, उन्हों तो अपने मन में खुशी रही, जल्दी जल्दी कह लेबे, हम अपने लड़के साथे खेलबे। तब जल्दी जल्दी खियाई पियाई लिहिन, अपन खूब खेले ऐसे किलकारी मार मार के। पड़ोसी जोर जोर बोले, पड़ोसी होबे करते ना रानी। कि कहीं दुल्हनियन मनसेधु का कैसी बोलत बतलाते इतना जोर। तो लड़कियाँ जैसी कही। हाँ, सवेरे भ उठिन, सवेरे उनके सास ले गई, कहीं एक बात पूछी, कहीं का, कहीं तोहार बेटौनू तो ना है, तोहार पतोहियो कैसी इतनी रात की बहुत पूरी रतिया आज बोलिन बतलानी है। हाँ। अब ससुइयो के मने में चकोटई लाग, किस बात सही या गलत है। तब फिर दूसरे दिन भा फिर कहिन, "हे दुल्हन, ऐसन कर तू कि जल्दी जल्दी खाना वाना बना ले, तो जल्दी जल्दी सो जाए, नींद ना पूरी होते।" तो फिर खुशी भइन कि अपन जल्दी से फिर पूरी रात हम खेलब लड़के साथे। अब खियाए पियाए ली, फिर जब जैसे खाए पी के अपने घरे में गई, गेट बंद किए, अपन डिब्बा खोल दे, सब खेले वोले लागिन आपन। ससुइयो चपकी रही मुहारे के, कहीं गेट खोला, गेट खोला। अब इतने सन्न होइ गई बेचारो, अब डिब्बा में धरी ना पाइन, फटफट करे लागिन। जब वो फटफटावे लागिन, डिब्बा में धरी ना पाइन, गेट खोल दी। तब कहीं देखत है बूढ़ा सात सात लड़कियाँ। तब बूढ़ा तो होइ गई, चूक गई, कहीं का बहनी तोरे बिना बियाहे के सात सात लड़के लइके आई हो। तब हमें सबरान पड़ोसी कहते ही बाटे कि तोहार पतोहिए बिना हमें लागत केहू के फंसी ओसी बाटे। तो कहीं कि नाही अम्मा, इस दिन हमें लान चला, रोवे गावे लागिन, काँपे लागिन बेचारे। तब कहीं अच्छा सही सही बात बतावा हमें, पतो ससुइयो। कहिन कि हम सही बात अम्मा बतावत हई, हम भौजी और दुनियन बहुत प्यार हमें रहत रहा। वो कहिन कि हम मन्नत मांगत है, मन्नत मांग लेबै, पूर होइ जाए। तब भौजी कहिन मने में मांग जात, हम भौजी से कहे कि जौन अवसान हाँ, भौजी पूर क्यों हुआ है अवसान माई से हम कहे कि हे अवसान माई, जौन हमार भौजी मन्नत मांगे, वही हमहू मांगत हई। हमार भौजी लड़के माने तो हमहू लड़के मान ले। अब हमें अवसान माई जब दे दिन खाओ करी। अब ससुर